हो दीनानाथ, ई का हुआ हमारे घर, हमारे घर ब्रह्मा। ए दीदी, क्या हो? ए बाबू, ए ब्रह्मा आयन, ब्रह्मा आयन, ब्रह्मा। ब्रह्मा ना रे, ब्रह्मा आयन, ब्रह्मा। चली घास वास देखी बड़की दीदी ने। अरे राम रे राम, घास के कहा हे देखा बड़की जिज्जी में एतना बड़ा बड़ा बतावा, कुल फरल हे देखा, यहाँ दे एतना मोट के फरा ह। हे कोहड़ा फरल ह। एक गइया जिज्जी से मंगली कि हमें कोहड़ा दे दा जिज्जी, का बोल जाला कि सब्जी बनावे के, ना देनी। आ का कही बहिनी, आ जब कोहड़ा के सादा सब्जी और का बोल जाला कि चावल भरभरावा चावल बनाला और अकनैया लिट्टी बनाला अथुआ के पीस ऊस के। बतावा, एतना बड़ा बड़ा दीदी में कोहड़ा हो गए। आ ई कोहड़ा का करत ही, हमने तोड़ लेत हई, एके तोड़ के एके रख लेब हम। अबहिन दीदी हइयो ना बाटी, कवन तोड़ी बहिनी, एतना बड़ा बड़ा हो गए। कवन है रे हमरे खेतवा में? अरे लगा तो मोटकी जिज्जी आवत हिन का बड़की। अरे राम बचाया, राम बचाया। का हमार कहा कोई तो ना हउए। बा, देखा में कंफ्यूज भइली का? ई थुआ हो, ई तो बूढ़ा बुजुर्ग थुआ लगौली। गड़ले बाय। गड़लो पर नाई जान बचत बाटे। बारे घर रोज चिरई कौआ। ठीक है, तो बाटे। कोई ना, जाई घरे छुटे के, अब अइली घामे में इतना हम। अरे राम रे राम, बच गईली हम। अरे ब्रह्मा बचा लेला हमें, नहीं तो ई मोटकी हमें एस मार मारत, एस मार मारत ना, एक्के बार के तो मल्ले है, नेनुआ चोरौले रहली है। राम, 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 बचा लेने, बहुत बढ़िया कैला है। जब आयल ही इतना मेहनत करत ही तो एको दू से खाई ओई ले तो लौकत ना हा। अरे, अब कौनो ना आवे, ओकर भैंसिया नहीं आवे ना, बहुत बहुत दिक्कत हो जाई। का करी? एके बैठ के यहीं तनकी खा ली। अब उ गइल देख के अब थोड़ी ना आई जल्दी। हमारे घर में बोलना ना हम। चला थी एके काट के बल भर बनाई और चावल बनाई। बहुत अपने कोहड़ा, बहुत जिज्जी घमंड करत रहनी है ना। बतावा, हमरे घरे बोन्ना रहा है, मोर लड़का जात रहा पढ़े बिना, हम कहे, "दीदी, एक कोहड़ौरिया तनकी दे दे तू कोहड़वा, तनकी बना दी।" इतना इनके घमंड रहा है एक कोहड़ा पे। आज इनका कुल नेरी ले जब का समझले है, बड़ा गुआन है ने। अब्बे लड़का इनके दुआरी के जाइए ने, तबो भगाए दिहन, हमरे लड़का के जाए ना देतिन। ऊ तो जाना क्यों रहा है ना, चोरी चोरी हम चला आए अपन काली घास के बहाने, घास के बहाने इतना मोट मोट बड़ा बड़ा बहिनी, दू चार 10 ठे तोड़ब, एके ले जा बेच ही देबे। जल्दी जल्दी दू चार ठे और तोड़ ताड़ के रख दे। हमार ककरी खोद दे ना। अरे कोहड़वा हमार कुल गन्हाई जात। फटाफट, फटाफट कुल तोड़ ले जल्दी जल्दी। अरे, अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अब हमें लगत नौटंकी करे कोई। के? अरे बड़की जिज्जी, का करत हो? अरे बड़की जिज्जी, कैसन हमार कोहड़वा के पतियवा तोड़े हो? ए, रख। अरे का चिल्लात हो? हम बड़की जिज्जी ना है तोर। तब के है महाराज? हम बरम बाबा हई। बरम बाबा? अरे, हाँ। अरे कवन गलती होई है प्रभु? हमार लारी तोर खेत रखावा ते काहे आइली? अरे हमें नाई पता रहा प्रभु, तू हमार खेत रखावत है। डेरात हो, काहे आइली? अरे प्रभु, कौनो गलती होई है, हमरे खेतवा में काहे आए है तू? हम बहुत बड़ी तोरे गलती कैले हई, तय सीमा बहुत बड़ी गलती कैले हई। अरे का भे प्रभु, बतइबा? हम तोर आज खेत फूक देब, जर जाई। अरे नहीं, हमार बहुत नुकसान हो जाई, ऐसन मत करा महाराज। पहिले तोरे खेते शुरुआत करब हम। अरे नहीं महाराज, नहीं, बहुत मेहनत हम करे। कोहर का बोल जाला ना, एक बार हम अइली नाग के रूप में, तोर जेठान हमें डंडा से मले साथ खा जाब तोहू के। अरे नहीं महाराज, गलती होई है, बताओ महाराज का तोहे देई? तोके एक काम करे का, अगर तोके चाहत कि कुल सही सलामत रहे, हाँ, हाँ। तो तै पूरा कोहड़ा उठाए के जोतिया के दे दे ओकरे घरे, ओकर लड़का सुखी रहियन और तोरे घरे के सुखी रहियन। अच्छा, अच्छा। हे प्रभु, हम रोज एक कोहड़ा दे दे, तू टेंशन मत ले, दुहाई भगवान की दुहाई। हाँ। अरे, बड़की मम्मी। कौन बड़की मम्मी रे? हमार बड़की मम्मी। के है ने? हम बरम बाबा हई। अरे बरम बाबा। ए बरम बाबा। का बच्चा बोल? हम बड़की मम्मी गोड़ दबावत रहे ना, हाँ। हमें 10 रुपये दे रहे। तोहरो गोड़ दबाई तू देबा? सराप दे दे, खतम हो जाबे। का करी? अरे लड़किया हो, कैसे 10 रुपया बड़की मम्मी देत, बड़की मम्मी देत रहे रे, कौना नाते? बोल। देत रहे। का करत रहे? अरे बचवा गाना सुनावत रहे। गाना हमहू सुनाओ, बहुत दिन होइ गयल। रुपया कमाए पिया गइला तू शहर, एने जवानी हमार डोली। अब दे। 10 रुपया? हाँ। हम वहाँ से बसिला, पीपर के पेड़े में। चल, वही देब तोके। हाँ, चला। चल। चला। तोके सराप दे दे, पूजवा। नहीं, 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 तोके सराप। अरे महाराज, हला तू लइके तो रोज एक कोहड़ा हम ज्योति घरे भेजवाए दे, तू जा। हमें कोहड़ा कुल तोड़ के दे, जल्दी कोहड़ा दे। बिहान से रोज एक एक ताजा ताजा देब, ना देबू। ना कोहड़ा से ककड़िया दे दे के ले जाई रे, ओकर लड़का भूखा लगे। अबहिन कुल बतिया बा लइके जा, जब फर जाई बिहान लाइक सुबेरे में एकदम पहुंचा दे प्रभु। प्रभु। प्रभु दीनानाथ, ई का हुआ हमारे घर, हमारे घर ब्रह्मा। ए दीदी, या हो। ए बाबू, ए ब्रह्मा आयन। ब्रह्मा आयन, ब्रह्मा। ब्रह्मा ना रे, ब्रह्मा आयन, ब्रह्मा ऊपर है। अरे, अरे, अरे। ई का? ब्रह्मा आयन। आई भाई, का रे छोटकी? अरे, का है? ए। ब्रह्म सवार उनका हाथ है। धन्य है ब्रह्म बाबा, धन्य है। इहे सतौले रहा। बैठ गया, बैठ गया, बैठ गया। देखा, ब्रह्म बाबा आए हैं। हम आइली तब इहे सड़िया पे नहीं काटू। अब तो बाऊ काटू हुआ, ई बाऊ। एक बात जान ले, सुने रहिया। हमार सबके अहो भाग बक ब्रह्म बाबा हमरे खेते में आए के बाटे। हाँ। का ब्रह्म बाबा का मांगत है? बस रोज एक लौकी कोहड़ा मांगत है। एक कोहड़ा केकरे घरे जाए के बा? ज्योति घरे दे। ज्योति घरे कोहड़ा रोज दे के बा। एक कोहड़ा ज्योति घरे हम रोज देब, दोहाई ब्रह्म बाबा की। अब आप यहाँ से प्रस्थान करें। शांति मनावा, एक कोहड़ा रोज ले जाई। एक कोहड़ा का, एक कोहड़ा के एक बतिया हम सब न छुअब, कुल या ज्योति घरे पहुँचाओ। सही में लगा। हाँ, कुल कोहड़ा हम सब न खाब। हे बुढ़ऊ। मोल लेके खाब, लेकिन इनमें से कम खाब। हे छोटकू। ज्योति घरे। छोटकू हो, हम बरम बोला थी, यह तोहार पतोह सिमवा हमें डंडा से मरले रहा, हम नाग के अवतार में मना ना ली, यह मला हम सराप दे दे, तोहार वंश मिट जाई। नहीं, बरम बाबा। तू नाग हमके कहला काहे ना कि हम नाग बन के आइल है, हम सब कतौ के न हो महाराज, दोहाई बरम बाबा। जा बतिया, बिहान से तोहे इतना बड़ा बड़ा कोहड़ा देबे। सही में? ज्योति घरे कुल पहुँचाओ हम सब। हाँ, राशन पताई बेचारी घर में कुछ ना है छोटू, बेचारी बहुत तड़पत, ओकरे घर में कुछ राशन ना होके दे दिया। 1 कुंटल गेहूं, 1 कुंटल चाउर ले चलब, कोहड़ा एक रोज पहुँचाओ इनके घरे, ज्योति घरे, ज्योति घरे ना। आज से हमने पहुँचा देबे। 10 रुपये दे। ए! 10 रुपये ही मांगत है। अरे गाना सुना, प्रभु दे दे गनवा। ए, क्या और सुना? हमें ना याद है। ना आवत, तब कैंसिल। नहीं, नहीं, एके अरे दाऊ दे। जाए तेरे बाबा से पैसा मांगत है। एके तू सुनावा पचरा। हाँ? सुनावा। अरे कवन ही बेलवा खेलै भूतवा परेतवा, कवन बेलवा खेलै बरम मोर देवता, कवन बेलवा। बहुत अच्छा, वाह, वाह। अरे जेतना बा मोरे खेतवा में कोहड़वा पठइबे रोजना, रोज ज्योति जी के घरवा पठाउब रोजना। खुश रहा बच्चा। वाह, वाह। धन्य है बरम बाबा। अब तोहनो लोगन जा, हम चल जा। ठीक बा, ठीक बा। 10 रुपये देता हूँ। तबे। जा रे बच्चा, चल हम चल, चल, हे बाबा, गोड़ धरता ही, बाबा, गोड़ धरता ही। अब ऐसा खुश रहा, खुश रहा। सदा सुहागिन रहा। धन्य है बरम बाबा, धन्य। सदा बैठते, ए, निकाल। बाबू, बाबू, बचावा। मरले रानी डंडा से, हम सांप के अवतार में आलानी बाऊ। हम ना जानत रे बाबा। इतनी परेशान है, तोरे घरे आइला चावल मांगे, काहे ना देली? अरे, हमें ना पता रहल। तोरे गाँव के बरम बाबा हई, फूक देब जर सुलुक जाबू, खड़े एकदम सुलुक जाबू। सीमा, तू अपने हद में रहल करा, गरीबन के दुख बूझल करा बच्चा। ठीक है बाबा, अब जब भी जाई तब हम गेहूं, चावल, आटा, पिसान, दाल, नून, तेल कुल दे देवल करब बाबा। ठीक है बाबा। जा। जा, बाबा, दुहाई बाबा। जा। दुहाई बाबा। जा बच्चा, बाबा, खुश रह। आशीर्वाद बढ़िया से सदा सुहागिन रहा, भरल फूलल रहा, पूते से नहाए और हम जतिया घरे कुल पहुँचावा, सदा सुहागिन रहा। ठीक, हम जाते तुरंत ट्रैक्टर ला, मंगाई, लाद कुल भेजत है। अरे जा, बाप रे बाप। जा। गइल। बड़ा मजा आयल, मोटकी जिज्जी डेराइ गइनी, राम राम। हम तो धने से भरपूर होइ गइली। अरे राम रे राम। बधइया बाजे मोरे अंगनैया, बधइया बाजे मोरे अंगनैया। चार ठे ककरियो पाइ गइली, ट्रैक्टर भर कोहड़ा में। हे बरम बाबा, जवन गलती माफ करे हमें, हम का बोल जाला, खाली डेरवावे के नाते तोहार नाम लेली, हमें क्षमा करा प्रभु। सिमवा कितना टेस्ट डेराइल है, कितना मजा आयल, भरपूर कोहड़ा मिले। एक एक का करो ना, चार ठे बनाए, कुल मंडी सप्लाई करब, मर रुपया कमाए, रोज डेरवाए के रोज करब, मजा आइ गइल। अरे, अरे राम हो। बड़की मम्मी, अरे। का भा रहा, चाची? अरे, भा ना रहा। पहले ही देखा कि अपने सबके खेते के हमार सब किस्मत खुल गई, बरम बाबा आइ गए। अपने खेते में। अब बरम बाबा आइ गए। कोहड़ा लोभाइ गए। ताव देखा, कोहड़ा जना केहू के जान ना ले हैं, केहू के जान ना ले भाई। सुना, एक बात ही करे, एक एक कोहड़ा उनके घरे रोज पहुँचाब हम ज्योति। बिंदास पहुँचाओ, हाँ। कौनो दिक्कत ना बा, भगवान अरे बाबू, सही बात है। अरे बाबू, जान बचल तो लाख। अरे बपई रे, जाज कोहड़ा ही तक जना रह गया, अरे ओकरे बाद। दीदी, इतना मालूम हो, तोलो रही लो, हमारा हाथ पकड़ के मुरेड़ देलन बाबा। अब कहतन कि हम लोग के नाग बन के आए रहे। हमके ना पता रहे, एक बार हमसे चावल मांगे ज्योति आइल रहनी। अरे राम। तो हम का जाने कि इनके ऊपर बाबा आया होता ना, हम चावल ऐसन करा। देहली। सुना। वह दे चाहत रहा। सुना रह गया। नहीं पता रहे ना मम्मी, जाने सीमा रह गया। हाँ। कोहड़ाई तक रह गया बाटे पूजा, ऐसन करे ना, जितना कोहड़ा बाटे, गोहूँ, चाउर, पिसान, पैसा, तेल, नून, जवन मांगे ज्योति घरे पहुँचावा। हाँ। अरे बाबू, उनका टलिया जवन ना हुआ, टलिया वाले के बोला देता, ट्रैक्टर वाला दूरी, टलिया वाले के 2 बोरा गेहूँ, 2 बोरा सरसों, 5 किलो तेल, 2 किलो दाल, नून, तेल, कोहड़ा कुल, कोहड़वा तोड़। कोहड़ा कोहड़वा कुल। हमार बात माना, एक बोरिया दे दे। एक बोरिया ना, हम पता थे पूरा गौवा तक उपार के उनके घर धाई दे, कोहड़वा खत्म हो जाए। अरे, खत्म हो जाए। गौवा का कहीं साग बनाई? हाँ? अरे बेटी, नहीं बाबू, सुना, एक बोरिया दे दा। हाँ? ओकरे बाद फिर फरी, फिर दे, जितना देबा उतना हमने के पुण्य होई। बहुत सही, ऐसन करे। अब गौवा उपारे से फिर कहाँ भगवान से? बड़े किस्मत से मिला थे। और अरे, बाबा, हमरे खेते में देखा भगवान बरम बाबा बतावा, यह पूजा पाठ के कोहड़ा कितना निक लग गया उन्हें बतावा। हमारे बोए रहे। कोहड़ा के लोग हाँ, ये ऐसन करा, ऐसन करा, बोले रहला ना। ऐसन करा, हर सुना। साल वो, हर साल बाबा अब करे तारे तोरे समझ में ना आया, बरम बाबा से गाना सुनाए, पैसा मांगत रहे, आशीर्वाद मांगे चाहत रहा। अरे, कौन गनवा, कौन गनवा बोले ले? रुपया कमाए पिए गइले तू शहर। बतावा। वो बना के लागन बरम बाबा, बतावा। बरम बाबा ना खुश हो गए। लड़का के गाना। ऐसा करा है, बड़ी परेशानी पड़ के बाटे, एकदम गर्मी थी, वो एकदम पागल बजा, चला बैठ के पहले सोता, पानी पिए जाए। ना धइले ले। नहीं, अब तो बड़की मम्मी है। अरे गोड़ धइले तो बुद्धि ज्ञान देना होता है। वो नहा के ऊपर से आ रहे हैं बरम बाबा। अब ना ज्ञान दे। ए, ऐसे करे, चला पानी वानी पिए जाए। चला, चला। अरे राम, कोहड़ा रोज पहुँचाओ। चला, चला, पहले पहुँचाई दे, आओ। चला, ठीक है।